अरे बाप रे बाप, पायल लिया है का? तब का, हम अपने हाथे से तोहें पहिनाउब, देखा या। हाँ, बड़ा सुंदर बा है। या देखा या। मलकिन, हे मलकिन। का? अरे कहाँ गऊ? हम जात ही कामे, नहीं तो भाई कहबू बताया नाहीं। का हुआ? जात ही कामे पे। आ जाई इतवरवा कामे पे। अरे तो जना हम डीएम कलेक्टर है, इतवरवा रहे तो छुट्टी रहे हमार। अरे तो भले जात ह तू यही अगारी बेगारी करे, लेकिन इहू में तो संडे कहत हन, एक दिन छुट्टी रहे, कम से कम एक दिन तो मेहरारू के लगे बितावा। बेफाइक हम सोची छुट्टी मारा करी, लेकिन छुट्टियो मार का करब, उहू दिना मुर्गा सुर्गा कुछ बनत नाई, और हर सावन चलत बाटे, तो का हम छुट्टी मारी, रोज जाबे 200-300 मिलबे करे। हाँ, 200-300 मिलबे करे, 300-400 रुपये रोज कमात है, उही में तू 70 वाली दूठ मार लेत है, 140 रुपये त खतम। 75 वाह, का आवत है। देखा, रोज यही होत है, यही कुल हमें निक नाई लगत है। तो का करी बतावा, अब केहू गाय बछरी आ जाए तब ओके हम डांट देई? रोज मूड़ी नाई नाई उही में तोरा ताटई, ऐसे ये सब अंड बंड हकबई करत हन, रान परोसी बिगड़ता है ये नाई। तू तब जवान होइ गए हू, सयान होइ गए हू, बहरे अंदर निकले लाग हऊ, अब हड़कौतुन सबके। हाँ, हड़कौतुन सबके। अब एहर बीचन देखत ही, टाइम नाई देता है हमका, तू भागत है बहराई। कट्टी पहिन पहिन के के देखावत है हमरे जाए के बाद? जा, तू देखा ना, ना देखबा जेका देखे खोए देखबई क्या रे? हाँ। इहे तोहार हंसियवई ना, मार के मुँह ना मारब फरसवा, दतवा टाइट होइ जाए अब। हाँ। अब कैसन 3-4 दिन से तू कहाँ बाटा, भाव नाई देता है हमका। का भाव देई? कहाँ बाटी? रात का आउ फुफकार सोई जाबू, दिन में जाए लगा कट्टी पहिन पड़ोसी के यहाँ चली जाबू। महका ताटा, मारे है। हाँ। बिना मारे फरसा नाई उठता है। सोए के उठते सब मंजन करत है, तू पानी में मिलवत है, हाँ, 70 वाला। हम चाय पीत सीधा डायरेक्ट हाँ, ना। तोहार चाहिए दारू है। आज रहे, आज कौन जरूरी बे? आज रहे त काम पे जाए, चला आवा घरे। सेठ पैसा देख कह रहे। आवा, चला मूड बनाई तहार। नहीं, आज पैसा देख कह रहे हैं, 2000 रुपये देही संझा के, और सावन आवत है, तोहूँ चूड़ी उड़ी चाहे कि ना चाहे? अरे हाँ सैया। तब? यहाँ देश दुनिया का आदमी हरियर चूड़ी, हरियर साड़ी, हरियर पायल कुल देवाए के गाज आवता। एक हमार मरद बा नदिया गड़ खाली पैक बनावता। कुल तहिन कहत है, अब हम कमाए जात है लइके आउब, तब आए न लइके आई, तब बकरी मतनी मुँह बनेबे ही, हाँ। और लइ आवे जात है, तब तइन हम ही जा, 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 कमाए के ले आया। देखी 400 कमा, तू चूड़ी साड़ी कुल आई जात है। तनी फूल सिया ले। हम ना फूल सियो भाई, गरमा तो ऐसे इतना। अपने माई से कहो तू एसी भेज दे होतिन। नैहरवा में तो कहत रहू एसी में रही है। कहाँ टंग में बिलिये भर लेबा, औकातौ तो नाई ने। बिलिये का भरब, चोरी से तार खींच लेब ना, और तई ढंग से रहे, हम आवत है कामे से। मेहरारू का बताई भैया कि आज हमें कितना जरूरी काम बाटे, बतावा। रोज रोज भौजी से मिल के का कहे, जब सावन लगाई वाला बोके एक हरियर चूड़ियो न देब। ए भौजी, ए, यहाँ आउ तू, तू ही परेशान रह तू। आवा। आवत हईन, आज भौजी के ना एकदम खुश कई देबै। अरे का हो देवर? अरे भौजाई, आज तो एकदम लल्लन टाप लागत हऊ। ई कौन चूड़ी पहिने हऊ? अरे सिल्वर कलर चूड़ी है। चल, इहो बहुत नगर लागत है। आज हम तोहे बिना कुछ लेके आई है। का? या देख है। अरे देवर, तू हमारे बिना रोज समोसा लेके आवत है। समोसा ना आई है। तब का हो? देखबू तो तोहार मन खुश हो जाए। दिखावा। देखा। अरे यार, हरियर हरियर चूड़ी। हाँ, सावन आई गवा बाटे, केतनो ना। अबे तो तोहे बहुत कुछ देबै हम। हाँ, एको फूटी तो नाई बा? एको ना फूटी बा। और फूटो है ना, तो मार तो गड़ियों को। अरे भौजी, ऐसे जिन कहा, आज भैया न होइत हम आई। का आई? अरे घरा आई, कुछ बनवा उनवा सजवा खियावा। आज मेहरारू से देखत हऊ ना, झूठ बोल दे, आज हमें कोनो काम ही नाई रहा, हमें तोहसे मिले के रहा। एक नाते हम ना कहे कि आज हमें जरूरी बा, हमें कामे पे जाहिन के बा, हमार सेठ 2000 रुपये देही, बहकाई का यही। अच्छा। उ तो जाब कह दे, फिर काली कहे हन। पिए है या का, दूर से महकत है या? सबके लागत तक हम पिए यही। तू पिए रहा तो तबे ऐसे बोलत है। हला, दुई ठौर बची बा, यो ले ले। होए कि नाई हमरे? लियाओ, पहिनाई दे। नहीं, हम पहिले अपने मेहररुआ कुछ दिहा कि नाई? अपने मेहररुआ का देब, ओकर साइजो मिलत है। तोहरे में फटाफट जाए आए, ओकर त दुनिया देश साइज हेरत रह गए, कतौ मिलबे नाई कही। ओकर ऐसे साइज बाटे, ओके गढ़ावे के पड़े अलग से। अरे दुल्हनिया, यहाँ का होता? अरे उ अम्मा कुछ नाई, उ चूड़ी मंगाए रहे ना, तो उहे भैया रहे पहुँचावे। अरे तो भैया यहाँ कहाँ आ गए खेतवा में तोर? यहीं हम घास काट रहे, अम्मा आ गए नहीं तब ले लिया। अच्छा, बड़ा नीक बा, सावन में हरियर हरियर पहिन जात ह। एका कल भूखी रहबू ना, उहे पहिनू तोहरे होए। हाँ अम्मा, हमरे होइ जाए, तू तो पहिने हऊ हरियर हरियर। हाँ, सइजिया लागत छोट बा तोहरे। नती गाड़ा साइजिया छोट लिया देस का? नहीं अम्मा, होइ जाए, या देखत हूँ, होइ तो जाता है। हाँ, तो आजे जिन पहिन ला, जूठ कइ देबू का? कल सोमवार हवे, कल पहिरू। हाँ, चला ठीक बा, है। छीट देता हूँ। चल लइके घरे उठ के यहाँ से। ई चूड़ी कच्ची रहत है, देखत हौ टेढ़ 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 कुल लिया बा। हाँ। ई कौन चूड़ी हौ तोहर भाई लियान है? भाई ना, दुकाने पर से मंगाए रहे। तो यहाँ कह दे कि गए, कौन लड़कवा रहा वो? अरे यार, दुकानदार रहन, तू तो हमेशा शंका करत रहत हू। तोहर सब एक दुकानदार पिछोरवा सामान पहुँचावत हन, का बात बा? अरे, ही घास करत रहे, बोलाए रहे, त हम कहे, "चला आवा भैया ही।" अच्छा, चला घरे। हाँ, चला। खेत की यारी एक बारे पिछवारे बैठी रहत हूँ। चला, हम आवत हई। अच्छा भवा भाग गए ना, तब हई बुढ़िया ही टांडो मचाए रहत है। उन्हों दे के जाए, जाए ही मगरात हन बहुत। कहो नदीगाड़ू, तोहई बस इहे मोबाइल चलावे के रह जात है, घरे बैठ के वह रोटी तोड़बा, उबियाबो नाई करता बैठे बैठे। ले चलाओ, तोका हमार इहे मोबाइलिए धसी बाटे आँखी में, जब देखा तब धमकी देत है। ज्यादा झटका पटका जे नाई त ईटा का कूच दे फूट जाए। कहो, एक महीना से का नुनवाई के रखे है, तोहरे त तेलई मसाला नाई आटा है, लियावतई नाई है कुछ। अब हम लियाऊ तबै, घूमत हऊ रंग बिरंगी पहिन के, ई नाई कहत हऊ, जाई ले ले, किराना के दुकान नाई देखे हऊ? नहीं, नाई देखे है, पैसा रहे तब न लइके आई, जना कमात है अम्मन से दुहाई है। अरे ऑनलाइन बुक कइ दी, आई जाए। केतना लागे अम्मन, 1 किलो नून त लागे। हाँ, 1 किलो नून भर दे, तू चपबा ने 1 किलो नून। हाँ, हमहीं त चापीथ न। हाँ। हमरे हुवैया बा अचार खटाई बनवत है। जात है 300-200 पावत है त बीड़ी फूंक लेबा, 70 वाली मार लेबा, कुल त उही में खर्चा होइ जात है तोहार। तो हाँ, ये कुल देखात है। हाँ, ये कुल देखात है। ई कुल हमरे देन हवै है। अरे बाप रे बाप, तोहई देहे है या बड़ा ना रंग बिरंगी। गोल्ले रही था, सेटक पैसा ही नहीं आटा था। 400 कमाबू हौ, जेबा झारन रहबू रोज। चला जाता, बहाना जिन मारा, गर्मी होता है ते। अरे बाप रे बाप, हमार यारवा आवता है। अच्छा, तू काम में जवैया रहे ना, जा, चला जा, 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 जा। हाँ, जात है, यार मालिक फोन करत हैं। हाँ, जल्दी से जा, निकल जा। अरे का हो भौजी? आ का देवर? हमरे त तनी भौजाई बाहिन न, सोचत है सवनवा में सब जने खुश कइ देई, लेकिन यहू फिर सोचित है कि इतनी उमरिया हमार बढ़ जाए, बाद में तू सब न रह जाबू तब हम कहाँ जाब? कैसन एतनी भौजाई, हमही हई ने एखे। उहई तोहइन कहत है। अच्छा। बताओ तोहई बिना काव लियाई हम? काव लियाई है? अरे बाप रे बाप, हरियर हरियर चूड़ी लियाई है यार। हाँ, एक एक कंगन 500-500 रुपये का हौ। अरे बाप रे, हाँ। तब तक फेर के पैसवा ले है आई होता। पैसवा ले ले तू। हरियर की सड़िया जौन दे रहे, उ नाय पहिनू, काहे ई पहिने हऊ? अरे काल पहिनम ना, काल सावन सोमवार भूखी रहब तोहई बिदा। हाँ, तई पहिन के देखा, होता कि नाय? हाँ देवर, काहे ना होई, तू लियाई है नाप के। के हमार भतार भाई ने घरे बैठे बैठे दारू गांजा कुल पिए, लेकिन कुछ लियावत नाई हम बिदा। भौजी, जाए दो के सारे के छोड़ा, तू इतनी सुंदर हऊ ना, एही नाते हम तोह पे फिदा हई। और ई जौन तू मंगतनियन नियर रंग बिरंगी पियर नियर चूड़ी पहिने, तू उ नाई जमत, एही नाते हम सोचे कि अब सावन के मौका बाटे, वैसे तो कुछ दे नाई पाई, त ही शुभ अवसर तोहे चूड़ी उड़ी दे दे। हाँ, तब का ना देवर, अच्छा करथा लेहे आया। अब देबा कि लेहेन रहबा तोहई? नहीं, तू लई ले। कैसन अचार उचार फैलाऊ? हमार तो बहुत चटकोर है, सिरका उरका खाए के मन कहता। का चटकोर है देवर? एखे हमार भतार बा है ना, न नून लियस, न मसाला, न तेल, कुल सड़ी गवा साला। तू टेंशन जिन ला, हम कुल आज अपने यहाँ चोराई के तोहे दे देबे। चोराई काहे के, पैसा तो होबे करे तोर लगे, नया नया खरीद के दे दे। हाँ, आज तो मेहरुआ के बहकाए चला है। हाँ। आवे नाहीं देत रही कामे पे। हम कहे, अच्छा। "नहीं, आज जाब बहुत जरूरी बा, तोहे बिना जौन चूड़िया ले रहे, अब काल सावन सोमवार हो, न पहिनबू त कैसे अच्छा लागे?" तब का ना सुंदर ना लागे ना, तोहार देन हवे, काहे ना पहिनब? बाटू। अरे बाप रे, भागा, भागा, भागा। अरे सड़म्फा, के जाता? अरे वो हमार आदमी रहन, जातन कामे पे, जानत हो नदगाड़ू ही बैठा रहतन, वही हम कहे जा जल्दी से कामे पे चला जाए। अच्छा। हाँ। ऊ तनी आए रहे, हरदी दे दे तू, दाल नावत रहे, बान आए, जान तू अपने मनसेधू से परेशान है, इतनी गरीबी आए बे, इतनी गरीबी आए बा कि का तोहे बताई। नदिया गाड़न न तेलो नून नाई लिया के पावता। जब हमई देथन तोहे कहाँ से देही? हट, माछी उड़त आटई है। हाँ कि दे, ई कहत रहे ना, हाँ। कितना परेशानी बा, हमार लड़किया ना खाए बिदा कुल मरा जाता है, नदिया गाड़ा का आए, पी पी बौरान रह जानत हऊ है, 300-400 रुपये कमात हन, है ना? ऊपर से उही में 70 वाली दू ठे मार लेइहीं, 140 रुपये त खतम होइ जाए। हाँ दीदी, सही कहत हऊ, लेकिन हरदिया हमरे किहाँ बा नाय। अब देखत हऊ, हेया सड़ी गवा बहाई है, नुनवाई के रखे रहे, हरदी मसाला होता नाई ने देइत का दीदी, हमरो आदमी वैसे ही बाहे फूंकई लाए नदिया गाड़ा। कुल मनसेधुन क उहै हाल बा। हमें लागत अब हमहिन सबे के ना कुछ बिजनेस करे के पड़े घर बैठे। अब का करबू बिजनेस, हम सबे का कई सकित है? अरे, एतना बाउंड्री मारा बा, चला ईंटे तोड़ तोड़, एक एक ईंटा 7 रुपया में बेचब, त अगर हम सबे 100 ठे बेचब त 700 होइ जाए। हाँ, सही कहत हऊ दीदी, हम का करे करी, हमरे लगे दू दू ठे खुदई हैं। का भवा? कुछ नाई। अच्छा। अब ले जाई एका फेंकी कुल। का फेंकबू? दा, हम तेल मसाला नाई बनैने आई ने, तोहरे नाई आटा तेल मसाला त। अरे बाप रे बाप, हमारी अरवा कहे बहिन का आदमी एक ले आए तेल मसाला। नाही दीदी, रहे दा, हम फेंक देबे। का करे, पेट सेट पिराए लागे तोहरे लड़कन बच्चन का, जाने तार लड़कन इतना हउहार है ना, पही चापे लगे हैं। हाँ, इहो बात सही है कहू। हाँ। दलिद्र भराथन उन्हन। तोहरो बिटिया तो ऐसे ही बाटे बहिनी, बर्थडे में गई रही, केक जब ला पाएस नाई, ललाए गुही खड़ी रही, घेरे रही, केकवा के पीछे दीवानी भई रही। इहाँ सब खजने खाए खाए जौन धई देथन ना, तब दूसरे के दूसर काट के खियावत हन, जौन धरे जाए उहउ लई लई खाए जात रही। अपने बिटियो के तनी खियाए पियाए जा, बहुत ललात है बेचारी। हाँ। देखा नह काट काट खाता। हाँ, का करे, न खाए कुल त हम ऐसे खाए। चला तही तब हरदी नाई न त। हमरे आदमी वैसे आज गहन कमाई कहे हैं ना, तोहे हरियर चूड़ी और साड़ी लेके अउबे, आज पक्का हमका लेके अइहीं। हाँ। हाँ। अरे, कब से लहरावत हऊ, हमार ध्यानवा ही नाई जाते पे। हाँ, कैसे देखबू, तू तो हमरे बिटिया के चक्कर में परी है, उ है। कब का हुलर हुलर कह के देखाई नहीं आवत हऊ, लेकिन अब का बताई, वही दिनवा हम हुलेरे रहे, आज तू हुलेर लेत हऊ। तब का न? हाँ, नाई दे, नाई दे, कुरियम नाई दे, न कुरियम चला जाए। बढ़िया उ है, ओइसे इतना निक नाई देखी। हमरे नसीब में तिहौ नान छिनारी के। ठीक है, ठाक बा, उतना निक नाई ने। हमें बिदा वहाँ लइके यहीं पूरा नग चपका रहे ओकरे ऊपर। अच्छा, उ त देखाए केका बिदा लइके यहीं, केका बिदा बाकी। कहो, तू त कहतू तोहार आदमी मानत जानत नाई, त कैसे इतना चूड़ी उड़ी लिए लिए देता? अरे नहीं दीदी, हम ही पैसा रखे रहे ना, देहे है, तब लइके आई है। अच्छा, तोहार भतरा लियाई है? तब के लियाए? चला ठीक बा, चलत ही तब। हाँ। दलिया हमार सोलह के जर जाए नहीं ते। हाँ, तब का न। अब बात तोहार खतम न होए। है कि ना? हर बिचन करियान जाता हूँ सड़म्फा। जरा तू न देख के हमका। अच्छा, पथरवा लग गई, उहे देख के सोलग गऊ का? क्रीम पाउडर लगाए जा, पानी इतना बरसत तबो सोलगी जाता हूँ। और का न लगाए त है ये क्रीम पाउडर, देखा तोहरे भतारे के न गरीब कह देत कहू का। कुछ कहत हू का? नहीं, कुछ नहीं, छींक आवत रही, न तेहर मुँह कैले है। हाँ, सही करू, नहीं तू तो छिकबो करत हू, तो 1 किलो गिर जात घिउ। चलत ही, नहीं तो निकरे हमार जीव ना, बाय। ठीक बा, है जा। अरे बाप रे, खटियवा हिले लाग। चली, एका रख दे, संझा के मिलाए देबे जब लेहे अइहीं त। ई नदिया गाड़ा ना उज्जर उज्जर कपड़ा पहिन सत्यानाश करे बा। ए देवर, देवर। अरे का भौजी? आई तनी इहाँ आवा। का बा, कौनो काम बा का? अरे भौजी से रिसियान है का? अरे नाही, जात रहे कामे पे, लेट होत रहा। नाही देखत है आजकल आउब जब हमरे दुआरे बंद बा, कौनो बात है देवर त बतावा। नाही, कौनो बात नाही बा। केहू के दुआरे ज्यादा आजकल उठे बैठे ना चाहे, सब बहुत बुरा मानत हैं। उ त है, यही बात है। कहत रहे हमरे उनहु ग रहन ड्यूटी पे, त तू अबहीं कहाँ जाता हो? त कब्बई सबेरवई गहन। अरे, हमें कुछ काम रह गवा, यहाँ वजह से लेट होत ना थोड़ा। अच्छा, आजकल खूब मेहरारू के चूड़ी देवावता हरियर हरियर, बुढ़ाई देंगे तोहर प्यार जागाता। चूड़ी? हाँ, चूड़ी। तो हम भौजी नई आँखी काजर दे हो, देखत हो शर्टे टी शर्ट के पैसा ही नहीं आटा था, बनियाने में घूमत है। अरे सही सही बतावा, हमसे का मजाक करता है? जना हम मांग लेबै। आए हमें न चाहे, हमार भतार जवन देत उतने में खुश बाई। अरे, झूठ जिन बोला, देवायत रहा कंगन आरी आरी मस्त लगाए रहा, बीच में चूड़ी हरियर हरियर, सावन आई बता। तो हाँ भौजी मजाक करत हो, उतना कमाता ही ना है, कब देवाऊ? सही सही बतावा देवर। अरे सही में कसम से। अच्छा ठीक बा, जा काम पे जा, लेट होत हो। हाँ, जात है। हाँ। हे भगवान, चुड़िया ए नाई देवान त के देवाएस? कतौ सड़म्फो बहरे उतना केहू पटाए बा? ओकर कवन भरोसा पटायन होए? ओइसे उ बेचारू खतम हन, का उबायन करे अंदर, उ एतनी चंचल बाटइ। लेकिन आखिर केका पटाए? तीनई घर बा। ओ, ओहर चंपा का आदमी के पटाई सकत है। हमार आदमी त बेल्ला, जेबा में 1 रुपये नाहीं रहत, के पटे ओनसी? मनई ओसी पटत है जेकरे जेबा में 2-4 रुपया रहे, देवावई सेवावई। हमार आदमी त बेल्ला हवई एकदम, केहू पटे रहे तो ओकर जेबा देख के भागि जाए। दिए गाड़ा रोज एकर कपड़ा गन्हवावता। चली, आवे के टाइम होता, देखात त है न या। का हो, आइ गया? आइ गया हो सैया? यहाँ आवा। गए। का हुआ है? तोहर काम चलत रहा? काम चलत रहा। सेठ बुलाए रहन, पैसा कौड़ी देब ना, अब जाए के बाद कहत हन बैंक बंद हौ। बस इहै सुनाई देत है, इहै देख हमार जर जात है। अब का बतइबे करी, हमरे लगे एक्कौ रुपयो नाहीं बाटे। एक्कौ रुपया न, का कह रहा तू? कह रहा 400 पउबे, तोहे चूड़ी लिउबे, साड़ी लिउबे। 2000। हम जानत रहा तू एक चवन्नी न पउबे, कुछ न लइके अउबे। अरे तू टेंशन जिन ला, जाई तो आ रहो। या, एकर कमी ना होइ पावै ना, एक्कौ दिने आतर न जाए नदिया के गाड़े, नहीं त रोज पी पी आवत आटे, रोज पी पी आवत। उ त दुई जने मिल गयन, कहे भैया तनी रुका। कवन नदिया गाड़ा मिल जात है बेटी चोद, बतावा कवन मिल जात है अइसन जे तोहे रोज पियाई देत है? केकरे एतना बढ़ी बाटै? हमहिन के दई देई ने, एतना बढ़ी बात है। तू टेंशन जिन ला, हम तो चूड़ी और साड़ी काल लियाउब सावन के पहिले दिन। आ चूड़ी ना लियाया त पहिले सोमवार काटि देब तोहार मूड़ी, जान लीहे। चला हम लइके आउब। हाँ, लइके आउब। चला निकरा जल्दी जल्दी, चला नहा धोवा। देखे चुम्मा दे। हाँ, नदी के गाड़ू दारू पिए है, जने चुम्मा दे, हमहू नशे में होइ जाई। नहीं, बगले से दे दे। बगले से दे दे, हला। आजकल के लड़की लड़किया ऐसे ही देत हैं सब। सोचा केतना जने त फूक देत हैं, उड़ि जात है। पानी ओनी ना पूछत हो, खाली झगड़ा करत हो पहुँचे के बाद। भाई, पैसवा देइत ना, बहुत निक लागित। हाँ, पैसवा देता। चला, चला, निकारी खा ल दुई कवर। नाहीं खाब ना, हमें बहुत जरूरी काम बाटे, हम जात हई बजारे तनी, और कुछ लियावे कोई सब्जी पाला, त ही लागे बताए दू। तोहरे जेबा में त पैसा ही नाहीं ने। पैसा नाहीं ने, लेकिन जात है ऋण कर्जा लइके, तो चूड़िए उड़िए कुछ लइके आउब, जौन टमाटर फमाटर घटा होए बताओ, ले आउब। नाहीं, नाहीं, इतना जरूरी नाहीं, रहे दे तू जाए के। लेकिन हमें बजरिया जाए दे, हमें काम कहत है तो समझा करा बतिये के, जात है केहू से 100, 200, 500 लहाउब, तबे न तोहे कुछ लइके आउब। चला ठीक बा, जा। हाँ, बहुत जरूरी बा। टमाटर ले आया और एक पौआ पटर ले आया। ठीक बा, हम फोन करब तो बताइ देहू। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ, लेट होत जात है। इनका इतना कहाँ लेट होत आटई? और कहाँ से पैसवा लेही? इनका रोज रोज के नौटंकी देख के ना उबियाई गई है हम। आज ना इनकर पीछा करबै, देखी ये कहाँ जात हन और कहाँ से खरीद खरीद के रोज पियत हन, पैसवा कहाँ से आवता? चला कपड़ा लत्ता जाए भाड़ में डाल देत ही है डारा पे। आज इनकर पीछा ही करब नदी गाड़ू के। देखी त नदी के गाड़ू आज कहाँ जात हन। ए भौजी, आवे द आज भौजी बिना चानी के सामान लिया है। ई भौजी हमें बहुत पसंद है। इन्हें हरियर के चूड़ी देहे और सावन लग गवा बाटे। अब चानी के सामान दई देबे, हमार इनकर प्यार हमेशा बरकरार रहे, केहू तोड़ न पाए। हमार त मेहरारू इतना मोट खाथी एस बाटे न कि हम का बताई भैया, बियाह कइके बच गया है। अरे भौजाई, आज त बड़ी चौचक लागत हऊ। का बा देवर, केथा बिन बोलाए है? अरे बोलाए एथा बिना ना कि एक तोहे बिना बहुत भारी गिफ्ट लिया है। का, भैंसा वैसा का? अरे भैंसा तू का करबू, हम वैसे भैंसा एस बाटी, हऊ कि नाहीं? हाँ। हमें यही नाते तू अच्छी लागत हू, इतनी पातर खाऊ, जब चाहे तब खच से उठाई दे, जब चाहे तब धई दे। हाँ। ना, हमार मेहरारू बा बहिनी, ऐसे अकवरिया में नाहीं आवत। हाँ, देखे तो है भैंस एस बाहिन। हाँ, तो हम सोचत है ज्यादा लेट ना करी, तुम्हें एक चीज दिखाई, ये दिखाई या। अरे बाप रे बाप, पायल लिया है या का? तब का, हम अपने हाथे से तुम्हें पहनाउब, देखा या। हाँ, बड़ा सुंदर बा है। या देखा या। हाँ। अब एके तू पहिनू, ओकरे बाद संझा के हमसे मिले आऊ ना, तब मजा। पायल देता है, यही तू पायल देता है। का रे सड़म्फवा? तई भतार गाड़ी में पायल लेता है हमरे भतारे से। दई दुहु रड़ाऊ नहीं तो मारत मुँह फाट जाए। कहाँ के तोर भतरा? निर्बसिया। छोड़ा पहले तू बार छोड़ा। अब खड़ा रहा यहीं, खबरदार से जब सरका, खड़ा रहा। आज यहीं फैसला हो, एहर आवा तू सबे। हाँ, का रे? हमार पायल दे। का करे हम तोहई दे, हमई दे, तो हम का करे तोहई दे? का हुआ हू तू इनकर जौन तोहई ये पायल देहन, बतावा का हुआ हू? इनकर रखेल हू कि हमार सवत हू कि का हू, बतावा? अरे यार, हम जात रहे, खाली वो कहतन, "हे देवर, पायलवा कोढ़वा खोल देता।" अब उनकर पायल हम कोढ़ऊ न खोली। हाँ, तब का न? कहाँ से ले रहू? चली पुछाउबू? हाँ। जैसे नदिया गाड़े कुल सुनत नाई रहे, नदिया गाड़े कहत है, अकवारी में हाथी के लेत नाई अमातिन, तोहे कोरा उठाई लेत। नहीं रानी, कहाँ नाई हो तू? या देखे, आ या तू, हाँ। तोहू कोरा उठाई देब यार। हट नदिया गाड़े, हट जाओ बे, वहाँ पे उठावत, उठावत। तो सही तो थोड़ा साइड पर रहा करे। अब तू हो? का हम हो, का हम हो? भर के फुलाई लिहू। निकार दू, नहीं तो मार के दतुरिये तोड़ देबई। बोलाऊ अपने भतारे के। हे अम्मा, अम्मा। का करे बवाल करावत हऊ, ए बहिनी? अपने पतोहिया के लियाए आऊ त। कुल तू जनवाई न आवत हऊ, एकदम नाश कइ देबू का इज्जतिये पनिये? इज्जतिये कहत ह नाश करे के? का बे रे दुल्हनिया बोलाए का? का भा दुल्हनिया का बोलाए है? इनका देखत हऊ है, का करत हन तोहरे पतोहू के, का देत हन? का देत रहे जना, लड़किया दइ दे। लड़किया दइ देबा त तोहे हम छोड़ब, काट देब तोहार उहई। हम तो खाली पायल कोड़ा खोले रहनी। पूरा सिस्टम वही निकाल देब, हेई होइ जाबा, जान लीहे। तू है क्या है? काहे तोर नाई चलत का? ओका बिना तोर परपरात, तोरे आदमी एक छोट बा का रे? हाँ, हाँ, तोरे आदमी एक छोट बा है रे, ढेर बोले जिन। नापे आहे का, तबो त फरवावे बिना दौड़ी रहत है। हाँ, हाँ, चल जा। कहो बूढ़ा, तोहर दुई पतोह हैं, दुनो के दुनो छिनार अहिन। हमारी तो बोलू जिन। कैसन बोलू जिन? तहू के त कहियो दाएं पकड़े रहे रे रणवा। बोलबू ज्यादा। का देहे से? का देहे से तो मार दे, कैसे हुचुल के मुँह फाट जाए। यह पायल देता है नदी के गाड़ू। अरे भतारे काट बई के रे पायल दे, ई पायल मंगाए रहे हैं, वही लियाई होए, देखावत रही होए, देवर हम देखाई देस त का भवा? अरे राम रे, तोहऊ दाबई में कहाऊ। रुका तोहर भतारा बा, हे, हे गुच्ची, ए गुच्ची चुच्ची, इहाँ आवा। काहे सबको बोलाइन आवत है? इहाँ आओ बुच्चिया। अरे का भा भौजी, का भा? का भा भौजी, तोहर मेहरारू ना हमरे भतारे से पायल लेता। अरे नाही हो, पायल लेत नाही है, जौन तू खरीद के देहे रहा अगला सलिया, उहे देखावत रहे है। अरे तै छिनारे होबे का रे? 400 रुपये कमात है, तहिन भी देना। 10-10 मनसेधू पटाए है। अच्छा देवर, तू ई बतावा, तू इनका चूड़ी देवाए रहा? हम का जानी चूड़ी के देहे से? ई के देहे से चूड़ी? बाप रे। ये देखा, अब हमरे ओरी शंका करबू। ओमे ई के देहे से चूड़ी? हम ई खरीदे रहे तो हम बताई दे रहे ना, अरे नून मांगे या हरदी मांगे। तो तू तो कहू हमार भतार देवाए से, बतावा, तू देवाए रहा? अरे हमरे अटतई ना, हम का करे देवाई? या 17 भतार कमाई खाता। हाँ, सही सही बताई देते, वाला ही लिया रहे हैं। ए बापा रे, ए बापा रे, बापा रे, नहीं, अरे बाप रे, अरे बाप रे बाप। समझते का है ना? एका तो चपलिए, चपलिए, चपलिए मारई। आओ। छिनरा है, महा छिनरा है, नदिया गाड़ा। सबे ऐसन है, मनबढ़ कर है, नोहन के तो का होए? का है मनबढ़ करे है? ये लेहे रहन हरियर चूड़ी आज, हम देखे संडसिया के लगा कन्नी के ले करे तोरे लाज नाई लागत? अबहीं के चलू है बोला, ये पहिने है, ये पहिने ना, बला के तो तोपन डालत रहू। हाँ, हाँ, चल जा तो बोल जिन भैंसिया रे, तो अपने भतारी के रोके रहो, आवै ना, उहे लुक लुकात रहत है। तो तई छिनार है, टंगरी फैलाए देबे, भतार तो दौड़ई आए ना। हाँ, हाँ, तो हम फैलावा दे ओकर ना, हमरा भतार दौड़ा जावे करे। इहे फरसवा ए, गुजरो, ज्यादा जिन बोलू, नाहीं तो नहीं, फरसवा से गाड़ देबे। भतार बान्हे रहे ने, अगर छुट्टू बैल के जैसे छोड़े हैं। अब हम कमाई के ना जो, खाई अपने भतारे कोरी जो, जो। अपने मेहरी के सम्हारा, गली गली ना मोह मारी पे आवई। अरे बाप रे बाप, तो हम अपने आप के सम्हारू, तो हम गली गली में मार पाऊ। हमार भतारई कुकुर एस बगा ना होतई त का करई? तब का ना? हाँ। चटुआई करे त उहई आवत है, भौजी, भौजी, भौजी। होवा तोर बहिनिया वाह चरता। आ तोहार बहिन चरई। हाँ, तोहार बहिन चरई। चलता ही ओकर निर्बसिया के बताई थे नदिया गाड़ी को ओका ताज मार नहीं अबई। भले राँड़ होइ जाबै चले, ओका आज जीव लइ लेब ओकर। हमहू भौजी मिलही न फरसा से काटब। के का? तोरे मनसेधुआ। हमरे मनसेधुआ काहे तू मरबा? त अपने मेहरारू के सम्हारा पहिले। ओका छिनरा है। हाँ, तोहार ई मेहरारू छिनरी ना है। का छिनरी है जो? हाँ, अपन मेहरारू जिन बटोरा, हमरे भतारे के जाए बोलाई। अब हम मेहरारू के लग बैठी कि कमाई? त हम अपने भतारे के लइ ले बैठी, आज पीछा न करे होई त जान ना पावती। तोहे त ना, ओथा चूड़ी पहिन ले चाहे, अपने मेहरारू के सम्हार नहीं पावत है, गली गली उड़ता। अपन मनसेधू नहीं, पल्लुआ में बान्हे रहा करो। हाँ। न कतौ आए, न कतौ जाए। अब ए, चल तोका नैहरे छोड़ी, चल। का करे जाब नैहरे छोड़े, क्यों कमाई खात है क्या? ऐसे 20 भतार पटौबे? हाँ, तो काहे के जाए नैहरे नदी के गाड़ू? हाँ। वो बोल दे, तेकर माना मोल लिया के दे हन का? तब और का? तू देखे रहा का, हम ओकरे संगे देखे रहा? अब भौजी ये बतावत हैं, भौजी ये तहार छिनार है तो बताए ना। के का तै छिनार कहे रे? अरे, जो छिनार रे। हाँ, हमार पायल दे। ना जाबे, का करबे? हमार पायल दे दे कहत ओ, ही। हमें भी दे दे हैं, तो का भी देना है? बत, हमार पायल दे कहत ही। ना देवाई। ऐसे बात चल रही है ना, ऐसे अब भाग गो। डर के चला मारा। घरा बा, हम बताए तो हैं। हाँ, कब बताऊ बा? अगले साल हम लिया के दे रहे, वही तो है, दिखाई दे तू न, बताई दे तू न, मोह नाई ने का? हाँ, अम्मा काहे मोह रहे? उहई देहे से। हाँ, तू तो 10 ठा झूठ बोलत हो। कहत हो धाई वो दे रहन, धाई हम खरीदे रहे। ई नाई बतावत हो हम लिया के दे रहे। अच्छा, रहे दे, जा, देहे रहनो नहीं, जा। जौन करे को कइ ले जा, हाँ। देख लेबे, चल रे। चला वहाँ घर आ, तो चल घरे। चल छिनार, चल घरे, तोका बताइत है। तोर जीव ना अघात अटे, 20 भतार मुँह मारत है, हैं? तोका पायल चाहे, चूड़ी चाहे, कुल के देवावत रे? अच्छा चला छोड़ा, हमइ गरियाए भर त जिन हमइ। काहे ना गरियाब? तोल 400 रुपया गरियाब, लग गरियाब ना?